बनवा में कुहुकेला काली कोयलिया, बनवा में नाचेला मोर हो, आवा चली गौआ की ओर। अरे राम हो, का बताई बुढ़ाई जाए में, कहिया पिरात है। या देखा, ई राम कुमार जी, का बताई, बेटवा हमार परदेस में है, ये अपने मन के बहुत कर दिया है। का बताई, अब वही रस्ते में गए होइहैं, इनका तनिक देरी सबर ना रहा कि आवत हाँ बुढ़ऊ। अब बुढ़ापा मनई का करी, चला रस्ता में मिलते ही बताई इनका। कौनो दिनवा शिकार हो जइबू, कौनो दिनवा शिकार हो जइबू, हमसे मिलबू हमार हो जइबू। ए दुल्हनिया, अरे ई बताओ, इतना हलबुलान रहे, हम घरे में गए, ताला लटका बा, इतना हलबुलान यहाँ तू राखी बांधे भी ना? कब से लखत रहे दुआरे बैठ के, देखाने नहीं, का करे, हमरे भैया लखत रहे हैं। वह तो कहा तही, जब से बेटवा हमार परदेस गया है, अपने मन होई गया तू, हैं? बुढ़ऊ ज्यादा बोला ना करा करा, का करी, हमरे भैया ने लखत रहे नाय। ओकर बताए ना दे कहीं का सर? तो लखत रहे बैठ के, का करी, बल ताला मार दीन, हमके यहीं दिमाग खराब करे, हम भागत भागत बुढ़ापा मनई हाँफे लागे। हालत खराब होइ गया है, कितना गाँव गाँव पूछत हम आवत है, भैया कौनो दुल्हन देखिया, भैया कौनो दुल्हन देखिया। एक जगह मार खाए बच गए। कहीं भगवती गाड़ू बुढ़ाई जाए, तू आया दुल्हन देखत, हाँ? कौनो बात समझ नहीं आवत। अच्छा चल जल्दी, कहाँ बा सिंदूर? ला, हम थक गए बुढ़ऊ, ले ले झोरवा, चला। अरे, वैसे परेशान है बुढ़ाई जाए नहीं हमका। अरे राम कुमार जी। तो कैसे है, चलते लिया, चला चला। जल्दी से। गाय दावत गया, का बताई भाई। करिया तो टेढ़ होई एकदम, कितनी दूर बा? अरे तनिक दूर और ये 5 मिनट। हे भगवान, हे राम, तनिक दूर कह के मार डावत यहाँ। पता नहीं कितनी दूर है, तू ही बता। कि सावन में जल्दी तू आवा पिया, झुलनी गढ़ावा पिया ना। कि सावन मा ना अइबा, ऐसे मजा कभो ना पइबा। अब की सावन में ना अइबा, ऐसे कभो अरे राम। अरे भाई, ये तो, अरे भाई, वाह, जय राम। जय राम भैया। अरे भाई, वाह, तू चीन्ही न पाए भाई, तू पहाड़ भाई, भाई, आराम से आवे चाहिए, तू तो फाट पड़ता ऊपर है। भाई, का बताई? कैसे चले भाई? अरे पूछा जिन तोहार बिटिया का है भाई, नरक कइ दीस। हमार बिटिया का करी बा? अरे भाई, ताला वाला बंद करके भगी आवत रहे, पीछे, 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 हेरा, हेरा तर बाहिर पाए। अरे बताइस नहीं दोस्ती। हमसे बताए कि ना आए। अरे वाह भैया, तो वैसे जाने के यार, रक्षाबंधन आए ना। अरे तो भाईवा का हम रोकत ही, बहन बिटिया सही या मनई मौके पहुँचे के चाही, ते रहा भी। मगर बतावे तो चाही। का बिटिया ऐसे करे के चाही, बतावा, घरे ना बतावे के चाही तो का? झूठ बोलता है बाबू। झूठ बोलता है? बतावा, हम झूठा है का लागत ही? तू बतावा भाईवा, झूठ बोलता ही? अब का बताई भैया, तो का यार, केकर कैसी बोली हम? अरे भाई, झूठ बोलत हो, इतनी माँ उम्र बीत गई, झूठ बोलब? अच्छा बतावा, सबको बहिन आई है अपने भैया के राखी बांधत के, तो हमहू के हम अपन जात ही जल्दी जल्दी, हमको छोड़े उबे ना आवेन तो का करी? भाई, कम से कम बिटिया के फोनवे कइ देक चाही, तो का आवत ही? हमका सबका पता ही नहीं बा, तू सबे आवत गया। अरे, आज रक्षाबंधन है बाबू, उनके जल्दी जल्दी चले अपने भैया के राखी बांधे। अच्छा भाई, ए, आओ, आओ, हमार पेट तनी गड़बड़ाई है, कतो बहरे जाए जगह बा का? हाँ भाई, जो बाटे, ऐसे चला जाता, अच्छा, ठीक है भाई, जात ही। अब तू बतला भाई, ये। आज फुर्सत से चला आया, तब नहीं रास्ता धरे। कैसे बुढ़ऊ चला आए ना तोरे सथवा बिटिया? अरे बाबू, ओकर नियत बहुत खराब है, पीछे पीछे भगा आवत है। हाँ। हाँ। आए, कम से कम बता दे हो, तू घरे रहते हो, लेकिन बताउबे नहीं बाबू, तो आए है ये बेचारा। अरे का करी बाबू, बताओ, रक्षाबंधन आइ गया है, तो ये मेरे भागत चली है, इनके मेरे भैया ले लखत हुई है, हमार भतीजो वहाँ दो चार ठे लखत है, मेरे भाग गया है हम अपन। अच्छा ठीक है, भैया के तोरे बुलावा। का बाबू? अरे ससुर घरे में घुसा तो हाँ बहिन आवत है। अरे नमस्ते जी, कब आओ? अरे भैया, अबे अउबे भाई, 1 घंटा पहले। अरे फोन करे हो तू, गाड़ी लेके आई। हाँ ससुराऊ घरे में घुसा है, गाड़ी लेके जाते हैं। अरे बाबू, पते ना आ रहा है। फोन नहीं करी सकते हो एक तो बार। बिना बताए ये का होए? चल सारे पहले राखी बंधवाओ, जल्दी से राखी बंधवाओ। हाँ, हाँ, बांधा। राखी बंधवा ले, फिर एक जगह पहुँचा दे, ठीक है? ठीक है बाबू। हाँ। बाबू, बुआ ना आए इनका? बुआ अबे नहीं आई, देखा क्या नाम है। धन्यवाद। इतनी महंगी महंगी राखी मिलत रही भैया, का करी? रस्ता में तनिक देर होइ गया खरीदारी। कितने वाली खरीदे तब वो बताओ। अरे पूछा ना बाबू, एक ठौर 500 के है। 500 के? तब काहे इतना पैसा खर्चा करे लायक? कम से कम 5 रुपये वाला लेते हुए। अरे का करी, हमार भैया कहेन अच्छी अच्छी वाली राखी दीदी बांधो। चल अच्छा बांध दे, लाया है तो। साल भर कतहु तू रहिहा ए भैया हो, साल भर कतहु तू रहिहा ए भैया हो, राखी के। कौन? अरे ससुर, गदेलवा उठ गया है का, रोवता है वो? हाँ बाबू, जाग गया है, रोवता है। दिने चली अइहा ए भैया, राखी के दिने चली अइहा। तहा बहिन के राखी बांधे कुछ देबे? बाबू, जौन पैसा चुरा रहे वो दे दे। कौन हम चुरा रहे ससुर? आऊ बोल जी, खोला ठीक है नहीं? लावा दे। अच्छा चल, कह दे, बाद में दे दे। चल कह दे। दीदी, पैसा वैसा ना बा हमरे लगे अबहीं, जो रान खर्चा हो गया, अगले राखी लेके। हाँ ससुर, वो पूरा पैसा खर्चा कर जावा था, ससुराल में लुटा देता है, बहिनी नहीं दे पावा था एक को। अरे बाबू, खर्चो का करी, जानता ससुराल में सढ़ुआइन उढ़ुआइन देखे पड़त हमें इनका। हाँ, सारे सढ़ुआइने देखबे करबे, बहिन नहीं आवा तो उसे जा छूछे। बाबू, भौजी गए हैं, 500-500 रुपये के राखी लाई गए हैं। हाँ। बतावा ले रे राम हो, हमका दे बारे कुछ नाही बाटे। देखा तोहार बिटिया के ससुर के आदत खराब होइ गया बा, जब से मेहरारू बियाह होइ गया करे। अरे बाबू, देखा त हमका एको रुपया नाही देता, कहा त पैसो ही नाही बाटे। चला ठीक है बिटिया, हम पहुँचवा देबे, यहाँ कमाए पहुँचवा दे। ठीक है बाबू। टेंशन तू जिन लू, कहाँ गए बुढ़ऊ? ए बुढ़ऊ, अरे कहाँ बाटे अउते? रास्ता भर पूरा किचिर किचिर करत चला है, ताकत नहीं है। बिटिया गाँव खिया दू, बुढ़ऊ अउते मार हाई मारे हमरे किया। पता नहीं का जाने का रास्ता में खाए ले है। का वा खाए ले? बुढ़ऊ, कहाँ है आवा? का यानी कहाँ चला गन कहन, हम कहे गलियरों में चला जाया, क्या है ये? कहाँ चला गया? आओ ठीक है भाई, पेट साफ हो गया ना? अरे भाई, बहुत दूरी है, तोरे यहाँ बड़ी दिक्कत है भाई। का खाया यार? 1 किलोमीटर जाए। अरे यार, ये पूछो था का खाए? आए वो देखा तो हफ्ते मार भाई, आई मारे हमारे किया। देखा, समझ लो भाई, पेट ओट होत बहुत लबार। सही कहा था। अब कहाँ गड़बड़ाई है, कौनो पता ना है। कौनो पता नहीं है। अब गड़बड़ाई है, का करी? अच्छा भैया, सब होई कि ना है? सब होई है, राखी ओखी बांध देबे। ए दुल्हनिया, अब जल्दी तैयार हो, चल घरे। अरे यार भैया, वो तोरे किया इतना दिन रहा, तो क्या दिन हमारे किया रहा दे। भाई बताओ, बहुत काम पड़ा है घरे। हाँ। अरे तो बिना ये करे न रही। कमवा तू कैसे करत बाबू? अरे यार, ये बतावा, बुढ़ाई ना काम होए हमसे। अरे तो 3 दिन रहा जाए बाटी। 4 दिन रहा जाए, समझी फिर पहुँचवा दे, टेंशन नहीं ले तू। भाई, ये होबे करत है। कहते नहीं, जब घरे गुस्सा जिन, 2-4 दिन बनाए खा लिया, ठीक है। अरे यार, हमारो पतोहिए चली गई भाई। अरे तो हाँ, पतोहिए चली गया है, तो हाँ, लड़कियाँ हाँ, अरे, जवान हाँ, सब बने ये तो कितना ही करते हैं। ये ना करते हैं, हमारे भाई साहब, वो चला है परदेस, अबे नहीं सहारा। चला ठीक है, पहुँचा दे भाई। चला ठीक है भाई, रात में अनियार होइए, बरसाऊ लागे। हम चलते ही अब घरे। नहीं, तू समझ चला जा घरे। हाँ, हम पहुँचा दे 2-4 दिन। चला भैया, चलते ही फिर। चला भैया। चली हो? हाँ बाबू, चल। चला ठीक है। ला, लई चला ससुर को घर में धरे का। और बेटी झोला लई जा, घर में धई दे, ठीक है? ठीक है बाबू। अब हम जाते हैं खेते। ठीक है।